बनवारी भैया, पाए लागी। खुश रहा भैया, खुश रहा। का भैया, काहे बड़े धीरे से बोलत हा? और काहे दतवा पकड़े हा? कौनो दिक्कत ही का? हाँ भाई, कल्हियाँ दाँत उखरवाएन है, पिरात है बहुत, पहुड़े नाहीं दिहीं तोहार भौजी। अतनी खतरनाक मेहरारू भगवान केहू का ना दे, ई मोटकी कतनी। कहिस जा हियाँ जौन बैठा है, ऐसे पेड़वा के निचवे बैठा रहा, अमवो बचे, और तू बैठा रहबे हियाँ रह के कुछ लड़िया तो ढकेलत नाहीं ना, और दर्द बहुत होत है। दाँत उखरवाए रहा भाई, तो कह देते कि हम पहुड़ब बैठब, आराम करबे, कलुआ का पठाई देती। अब नाहीं हियाँ बर्दाश्त, हियाँ घामो शीत लागत ही, हवा लागत ही, परेशान घमछहिया में परेशान हो जाबे, बुखार अखार आइ जाए। ओकरे लेखा का आवा है, बीमार रही तो उ ज्यादा खुश रहत। कहत है जो ना चलते फिरते तो कम से कम घरे तो रहत है या अपने मतलब भर के जगह पर जात है, ज्यादा ठीक रहत है। जात है पुरबहिया उरबहिया कोरी टहरत घूमत रहत है, नैन मटक्का करत है। यही लिए उ चाहत है कि हम आधे टाइम बीमारे रही। काल इतना दिमाग खराब किहिस ही सूखे भैया, लइके गए डॉक्टर खिया दाँत वाले, हमका बहरे बैठाए दिस, अपना अंदर गए, डॉक्टर साहब से बात किस, डॉक्टर से कहिस कि दाँत उखाड़े कतना लेब्या, कहे 550 रुपया। कहिस अच्छा, कहिस जौन है का का करब्या ओमा, कहे सुन्न के सुई लगउबे, हिलउबे और उखड़बे और दवाई देबे। तो कहिस अच्छा, अगर सुन्न के सुई ना लगवाई, ऐसे न उखड़वाई तो कितना लेब्या? तो डॉक्टर कहे 450। कहे अच्छा, अगर हिलवाई और हिलाए द्या, उखाड़ा ना, तब कितना लेब्या? तो कहे कि जौन है तब 350। कहिस अच्छा, और कहिस अगर दवाई ना लेई तब कितना लेब्या? तो कहे तब 150 मा हिलाए के छोड़ देबे। कहिस अच्छा, तो कहिस एक काम करा डॉक्टर साहब, ना सुन्न के हा, ना दवाई दिहा, ना उखाड़्या, सिर्फ हिलाए द्या, उखाड़ तो हम खुदे लेबे। डॉक्टर साहब कहे बड़े कमाल के औरत यह है, कहे तू तो बड़ी हिम्मती निकरुआ, मरीज कौनो ना आया है हमरे क्लिनिक पर आज तक। बस तो गए, हमका बोलाइस अंदर, कहिस चला हिलवाए ला, उखाड़ तो हम देबे। गएन भैया अंदर, कैसे डर के मारा, डॉक्टर साहब बिना सुन्न के हिलाए के हिलाए देहे। अब जीव तो हिलवैन भर मा निकरि गा। अब लइके आए रस्ता मा, कहिस घरे लइके चलबे और उखड़बे तो पूरा गाँव इकट्ठा करबे वाला लाब्या। वहीं जौन नदिया किछरवा कहिस यहीं रुका। अब पकड़ के भैया वहीं संसी लइके आए रही, वही संसिया से धई के उखाड़ दीस। अरे बाप रे बाप, हमार जियरा वहीं निकर गया भाई। लइके आए कही रस्ता भर रोया ना, नाय गाँव वाले कहिए का दिक्कत ही होइ गए भाई। लाए घरे चुप्पे पहुड़ाए दीस हमका, हम चुप्पे पहुड़ गएन। एक गोली तक दर्द के नाय दीस। रात की बहुत कहरेन, भूखान रहेन, तो कहत यह है कि दूध तो बाय नाय, पानी पी ल्या गुड़ खाए के। अच्छा, गुड़ा न खाए पउबे त लाओ गुड़ा के शरबत घोर दी। गुड़व नाय दिहिस, खाँड़ी के शरबत घोर के हमका दइ दिहिस। तो यह लिए कहत ही हमरे कस मेहरारू भगवान केहू का ना दिए। अतनी तो उ बचावे के पीछे मरी जात या, सारी बचत हमहिन पर करत है। अस तो नाय करे के रहा भौजी का, या तोहार जीव निकरा जात है। खैर, कभो कभो हमहू बचत करे के सोची थी कि बचत अच्छी चीज होत है, लेकिन अतनी बचत ना करें। छोड़ा हमरे दुख के बात, तू आपन बतावा, तू कहाँ जात हा सुखे भैया? जात ही चौराहवा पा। चौराहवा प जा करा यार, तो कुछ ढंग के कपड़ा लत्ता पहिर जावा करा। ई मैल कुचैल ऐसे पहिर के चल देत है, हुआँ चार मनई के साथे उठत बैठत है, का कहिए सब। बात वह है बचतै वाली है भाई। जब चौराहा पा नवा नीक पहिर के जा ना, तो जय जने मिलत है, सब जने तो पहिले कहिए चाय पियावा। और चाही वाला हमका जब मैल कुचैल में देखत है, तो चार पैसा सस्ता लगावत है, और जब देखत हम सूट बूट में चार जने के चाय पियावत है, तो दुगुना लियत है। यही लिए ऐसे चला जाई थी। तू हमरे मोटकी से कम थोरो हा, आ तू हमरे मोटकी के बाप हा। हमार मुँह ना खोलवाया, तुहूँ कम ना आईना। एक बार जब मोटका भौजी बीमार परी रही, तो लाइट चली गई रही, और तू कहा मोमबत्ती जलाए के धई देहा, कहा हम जात ही डॉक्टर खिया, और जब तोहार जीव अगर निकरे लागे, जब तक हमें देर हो जाए डॉक्टर लेके आवे मा, तो तू ई मोमबत्ती बुझाए दिहू, तब मरियू। तो तू बतावा, तू कतना कंजूस हा। तय सार कौन कम है? याद कर, जब बसा का एक्सीडेंटवा भा रहा, तो सब बच गए रहे, केहू का मूड़ फूट रहा, केहू गोड़ टूट रहा, एतरन में बच गए, और तहूँ वही में रहे। सब तो बस निकरे के बाद मा भगवान के शुक्रिया अदा करत रहे, और तय कंडक्टर से कहत रहे कि हमार 3 रुपया बाकी रह गया है, दे दे, तो तय कम ना यही। हाँ, का करी बनवारी भैया, कहूँ ना कहूँ तो बचत करइन का परत है। भैया लोग बताओ, का बचत करब खराब चीज होत है? और अपने दांते के दर्द के अपने लगे धरे हुआ, 1 रुपया कौनो गोली दवाई लाए के खाई ला, अतरा दर्द ना बर्दाश्त करब है, हमरो करेजा फाटा जात है। अतरा करेजा फाटत है तो 1 रुपया के मेडिकल स्टोर से तुहिन गोली लेहे आया, दवाई दई देहा। रुपया तो नाय न भाई। रायचंद ना बना, बहुत राय दिए के जरूरत नाय न ज्ञान दिए के, ठीक है ना? चला अपने रास्ता। थोर मोर कम दर्द रहा, बोलवाए के और करवाए देहें, जा अपन काम।